अरे सेठ जी, सुनो, आज हम तुसे कुछ कहा चाहित है सेठ जी। कहा चाहता हो? घुमा फिरा के न बताओ, साफ साफ बताओ। सेठ जी, हम तुसे हाथ जोड़ के मांगत ही, नाही न कहो सेठ जी। का? हमरे सामने हाथ गोड़ ना जोड़ा, साफ साफ बताओ, बात का है? सेठ जी, बात यह है भाई, हमरे लड़का का ऑपरेशन होत है, पैसा की जरूरत यह है, 50,000 रुपया के। अगर आप बुरा न मानो तो हमें 50,000 रुपया आप दे सकत हैं सेठ जी? हाँ, कौन गिड़गिड़ाए वाली बात है? गरीब होई के तू आओ बाटे हमसे हाथ जोड़े। जानत हम गरीब के पसंद ना करीत। तुम्हें पहले से पता बा, गरीब मनई से हम बोलित ना है। हम इतना बड़ मनई होई के तू फालतू टाइम वेस्ट हमरे लेकर आओ बाटो। तू केहू से कह दे तो तू पैसा ना दे देत हम। का जी, भिखारी से बात करता हो? तू और केहू ना मिला बतलाए ताई? ये भिखारी मिला बतलाए का? सेठाइन, हमार बात समझे कोशिश करा सेठाइन, काहे ऐस कहत या सेठाइन? तोहरे गरीबन भिखारिन के बात हमार मन ना कहा सुने का। तू हमरे दरवाजे पर ना अगल बगल भनका ना करा, जान गया कि नहीं? चुप्पे हमारे घर से चला जा। सेठाइन, हमार बात माना सेठाइन, हमरे लड़का का ऑपरेशन होवइया बाय, पैसा की जरूरत है बहुत ज्यादा है। ए जी, सुनता हो, इनका पैसा दिया, भगाओ दुआरे पर से। का जानी कहाँ दुनिया भर के लहतांगर आके पहुंचल भा भिनसार। ए भिखारी, ले पैसा, जा अपने लड़का के इलाज कराओ। सवेरे सवेरे दिमाग चाटे पहुंच जात, पता नहीं कहाँ से। दुनिया भर के भिखारी, का जानी कहाँ से भीख मांगे, कहीं हमरे घर सबसे बड़ा फाइल बाटे मोहार, हमरे दरवाजे आए के मिलत भिखारी। आँख खुली ना, भिखारी का लाइन लाग रहत भिनसारी के बाहर। और बहुत बहुत ज्यादा शुक्रिया सेठ जी, ई हम तोहार एहसान कहियो ना, सात जन्म तक न चुकाए पाऊ सेठ जी। भले तू हमें खाली भिखारी बनाए द्या, लेकिन सेठ जी, तू हमरे लड़का के इलाज करावे के पैसा दे द्या, बहुत अच्छा काम किया सेठ जी। अब हम इतने रुपया से अपने लड़का के इलाज तो करा सकबे। हाँ, हाँ, जा तू अपने लड़का के इलाज करावा। पता नहीं कौन एहसान लादत है हमरे ऊपर। ये रुपया के हम रुपया ना समझी, समझा? जा, इतनी रुपया तो हम रोज दान लुटाए दी थी। बता, बता, एहसान लादत है, एहसान लादत है। जा, लेके जा अपने के तरह दवाई करावा, फालतू बात बाद में कहा। का जानी कहाँ से फाट परत है आई की दुनिया भरे के। सेठ जी, लेकिन हम तो समझी थी, यह रुपया की कीमत हम समझी थी सेठ जी। ई पता है, 50,000 रुपया बा सेठ जी, एकर बहुत कीमती है। इतनी रुपया हमारे लड़के का ऑपरेशन हो जाए सेठ जी, अब हम अपने लड़के के इलाज करवा लेब सेठ जी। कहत ही खोपड़ी ना डिस्टर्ब करा, जा हमरे लग से। एक दाएं कही कि हजार दाएं कही, मारे ह दिमाग चाटे हैं। ना जानिए कहाँ से एक नहीं एक भिखमंगा दुआरे फाट परा थी। जात ही सेठ जी, जात ही, जात ही हम। सुनो पापा हमार, सुनो मम्मी हमार, सुनो पापा हमार, सुनो मम्मी हमार, दियो रुपया 1000 जबै घूमै बाजार, दियो रुपया 1000 जबै घूमै बाजार। सुना बिटिया हमार जबू घूमै बाजार, सुना बिटिया हमार जबू घूमै बाजार, देबू नमवा बुअर अपने पापा जी के, देबू नमवा बुअर अपने पापा जी के। बिटिया हमार लेबू रुपया 1000, जबू घूमै बाजार, कैसे पूर होई वतरे मा खर्चा तोहार, कैसे पूर होई वतरे मा खर्चा तोहार। अरे पापा हो, मम्मी हो, अरे तो लावा 10-20 हजार दे दिया, हमहू का। जतने रुपया वतने खर्चा, कवन दिक्कत है? हाँ, नहीं तो। हाँ बिटिया, काहे नहीं? जाती यहाँ घूमे, आहू बड़े सेठ महाजन के बिटिया, और जाती यहाँ तू पैदल घूमे बिटिया। नहीं मम्मी, हम गाड़ी से जाबे, फोर व्हीलर से, जानती है? पैदल थोड़ो जाबे, ऐसे से बाजार न जाबे घूमे, फाइव स्टार होटल जाबे आज, जानती है मम्मी? वैसे शोरूम में जाबे, ढेर सारी शॉपिंग कई के तो लौटब। अच्छा मम्मी। अच्छा या बिटिया, ठेकाने से जायू, आपन ख्याल रखियो, संभार के जायू, और टाइम से बिटिया घरे लौट आयू। अच्छा, नहीं तो कहा जाई संझा कई दी। अरे पापा, काहे नहीं, हम टाइम से जाब, टाइम से आउब। अच्छा लावा, पैसा तो देबा, बिना मनी के कहाँ जा पापा घूमे? पैसा वैसा दिया कुछ, रुपया उपया। ए बिटिया, लिया ता 50,000 रुपया, अच्छा, धइ लिया, जौन मन कहे जौन शॉपिंग कइ लिहू, जौन मन कहे इच्छा अनुसार आपन लइ लिहू, और जा टाइम से आयु, अच्छा? हाँ, हाँ, पापा, काहे नहीं, टाइम से आउब, जात ही। जा बिटिया, जा जल्दी लौटियो। अरे ठीक है मम्मी, तू घबरा ना, हम लौटि आउब टाइम से। हमार सहेली वहेली जइहैं, उन्हीं साथे जाबे। ए सेठाइन, चला देखा तब नौकरानी खाना वाना बनाए हुए, तो लावा हमका परोस के देवावा, तो खाई वाई, भूख बहुत जोर लागी है। अबहीं जाए क बा ड्यूटी, जानी सेठाइन। हाँ, हाँ, काहे ना सेठ, चला, चला, तुका खाना वाना देवाइत है, चला। यार, नहीं के सुनीता देखत ही, हम कब से तोहार आशा लखत है, ये रोड पे गया, अब का आवे, अब का आवे, तो जाई, अब का आवे, तो जाई। अब ना लखी, तो कहबू कि हमार सहेली होई के हमका, हमार इंतजारे ना की। और कब से लखत है, इतना देर किहू तू आवे मा। यार, नहीं के जनती नहीं यहाँ, देर होई जात, घर का अपने अकेले यही कामो धाम तो करे के रहत है। ए तो यार, नहीं के नौकर चाकर ना लाग है तोरे घर में? इतना बड़ा मनई होई के ता पापा, एक ठे नौकरानी नहीं लगा सकते खाना बनावे का, घर के काम करे का? नाही बच्ची, नहीं के हमरे घर नौकर चाकर ना लाग है। जानती है, हमार पापा कहत है, अपने हाथ से काम करा, अपने हाथ से खाना बनाए खा। कहाँ ले नौकर चाकर बनाए खवाइए के का? चला गाड़ी में बैठा, चला चली। हमरे पापा, हमरे मम्मी कहीं टाइम से घरे आई जाओ। और देर कई दिन गए हैं ही। हाँ, जाबू केतनी दूरी यार, नहीं के चल तो नहीं भंडारी खिया खा लीन जा चाट वाट। बहुत सुंदर टिक्की चाट इतना मस्त बनाओ समोसा डाल के कि हम तुसे का बताई, खा लेबू तो जिंदगी भी याद करबू कि हाँ कौनो चाट बना के दे रहा, खाए रहने। अब अपन जौन सा सामान लेक हुए दुकान यहाँ दुनिया खरीद लीन जाए, और कहाँ जाबू अब केतनी दूरी? हाँ यार सुनीता, जब तू हमार बराबरी ना कर पावत रहू, हमसे दोस्ती तू का करे किहू? हमार सहेली तू का करे बने लागी हो? हमार तो सपना फाइव स्टार होटल के बाय कि हम आज जाते ही फाइव स्टार होटल में, जौन मन के खाब पियब, मौज मस्ती करब, मोल मजाब, जौन मन के जौन कुछ मन के वतरा लेबे। और तू कहतिया, "चला भंडारी खिया चाट खा लीन जा, दुकान पे खरीद लीन जा।" ई कौन बातिया? जब तुहार इतनी गलत सोच रही, इतनी छोटी सोच के बाटू तू, तो हमसे दोस्ती ना किहे हो तू। जानती है? अब आज के बाद हमार तोहार कट्टी, ना हम तुसे बोलब, ना तू हमसे। बहिनी हो, हम ना जा पाउबे भंडारी खिया चाट खाए। आओ ले, हम अपने पापा से 50,000 रुपया मांग के लाई है। बताओ, रुपया हम लौटा के अपने पापा के दे दिए भाई। हमार पापा हमें चार बात सुनाइए कि ना सुनाइए? हमार पापा दे हैं, जाए के ओका खर्चा कई के, जौन मन के खाए पी के, लई दई के, उड़ाए के, तब आयु घरे, ऐसा ना आयु। और तू कहती चला भंडारी के 20 रुपया चाट खाए आ जा। बताओ, 50,000 रुपया दे बाटे खर्चा करे का, तू 20 रुपया चाट खवैया बाटू, 100, 200, 400 के शॉपिंग करवाई लिए बाटू बस। हे भगवान, हमार इनके कवन बात भाई, इनके बाप 50,000 रुपया शॉपिंग करे के देहे बा, हियाँ हमार बाप 500 रुपया देहे बा। जा बच्ची, जहाँ जात हो घूम टहरी आवा, जौन मन के खाए पी ले। 500 के तो जौन आए फाइव स्टार होटल में हम हल जाबे, फीसिये हमार ले लेंगे 500 रुपया। कौन फायदा इनके साथे गए, इनके दोस्ताना इनसे खत्म कर दी तबे ठीक रहे। हाँ, नाही तो भाड़ में जाए। अच्छा तो सुनीता, हम चलत ही, तुम्हें तो जाए के नहीं ना। नाही बच्ची, नहीं के, हम तो ना जाए पउबे। जा तू का जाए के बाय, हम लेकिन ना जाए पउबे। हम जात ही यही अपन सामान खरीद लिया, बाजार बहुत लागी है, बहुत दुनिया दुकान होई है, जौन आई साथी भी साथी के दुनिया बढ़िया किराना अच्छी दुकान ही है। जात ही यही खरीद लिया भाई, और जात ही भंडारी खिया बढ़िया टिक्की समोसा चाट बढ़िया खा लिया, चली जाब घरे, फूका पड़ जाए। तू जा बहिनी, तो बाप 50,000 दे बाय, हमार बाप 500 रुपया दे के पठाए बाय, उतने में हमार फाइव स्टार होटल के फीस ये होई जे, अब बाकी खर्चा कहाँ से लाओ? है ना ही तो। बड़ी आई बाटी, यही से कही थी अपने बराबरी में रहे के चाहिए, लेकिन आदमी ना देखिए कितना बड़ मनई है, ओसे दोस्ती करे चली है, दोस्ती। तुम्हें पता हम कितनी बड़ मनई है? हमरे घर के बगल अगल बगल गार्ड लाग रहा थे, नौकर चाकर लाग हैं। जा देखा हमरे घरे में चारी बार मनई मनई रह लौकी है, मजाल नहीं ना कि तू जौन है, हियाँ हमार खड़ी हुए के औकात नहीं ना, लेकिन अब हमार पापा देख लिया चार बात सुनावे, तोहरी वजह से, दोस्ताना की वजह से अठाई अठाई देर खड़ी है। हम जाते ही अपने रास्ता, तू जा, हमार तोहार गुड बाय आज के बाद, ना हम तुसे मिलब ना तू हमसे मिलियो, ठीक है सुनीता? जा बहिनी जा तू, हम तो जाती नहीं, हमें तो दुकान दुनिया मिली है, जौन मन के खरीद लिया, खा लिया कहूँ, है ना ही तब। बच्ची, हम यही गांव का ही कहीं आई थी, यही गाँव कहीं जाई थी। आप तीनों जनी हम देखी थी आज 3 दिन से, ये एक साड़ी पहिनती है चाची। यसे हम आज तोरे सबकी ताई एक एक साड़ी लावा ही। अब तोरे सब जनी बदल बदल के साड़ी पहिनू चाची, जानती हा? तू सबही एक एक साड़ी पहिनत हू। अरे तो बेटवा का करी, जनता यहाँ गरीब मनई कहाँ पाऊ बदल बदल रोज पहिने का, यही का छाँट के फैलाए दी थी, झुराए जात त नहाए के पहिन ली थी भैया, का करी। हाँ बेटवा, का करी, गरीब मनई यही जनता यहाँ दिन भर इधर उधर ही मजूरी धतूरी करी थी, संझा के एक रोटी बनाए के खाए के सोई थी। ये भैया तो कहाँ साड़ी और धोती पहिन पाउब, कपड़ा लत्ता। चाची, तोरे सबही कौनो चीज के दिक्कत न लिया, टेंशन न लिया, जानती हाँ? आज तोरे सबकी ताई राशन भराए देबे 8-10 महीना ताई। साड़ी एक एक दू दू ठोर खरीद देबे, तीन ठोर लावा ही, फिर ला देबे दू दू साड़ी। तब तक एक एक ठी पहिना, जानू चाची। साड़ी अपन अपन, आ एका नहाए नहाए, एका छाँट छाँट फैला दिया, एका पहिन लिया नौखी। जुग जुग जिया ए भैया, दूधा नहा पूता फला। जहाँ रहा, अच्छी तरह से रहा भैया, तुम्हें भगवान भगवती माई बनाए रहे, खूब तरक्की करा ए बेटवा, खूब तरक्की करा। ए बेटवा, तोहार दिल बहुत बड़ा बा बच्चा, तू बहुत बड़े दिल का यहाँ। तुम्हें भगवान के दुआ से तुम्हें कौनो चीज के कबो कमी न पड़े। जा हमार आशीर्वाद आए भैया, तू कबो तुम्हें कौनो चीज के दुख न पड़े। तू जैसे हंसत खेलत हा अपनी जिंदगी में, यैसे हंसत खेलत रहबा बेटवा, जाने भैया। ए बेटवा, हमार गरीबे के मदद किहा, जान लिया एक बहुत अच्छा काम कइ देहा। हमरे सबके लगे नई साड़ी नाई रही, तू आज हमें सबका एक एक ठी साड़ी दे द्या, जान लिया ये तो बहुत बड़ा काम किहे बा भैया। ए चाची, तू चिंता ना करा, अबहीं तोका सबका साड़ी दे आई, अबहीं तो सबका राशन भराए देबे, और जौन है तो सबका खर्चा बर्चा के ताई रुपया दे देबे। फिर बतायू, फिर यही कहीं आवत जात रहब, फिर तुम्हें सबका दे देबे। तोरे सबका कहूँ जाए के जरूरत नाई ना। अब आज के बाद भीख मांगे ना जायू चाची। ए बच्ची, तोहार घर कहाँ बाय? तू बहुत काहे दुखी अहा? ए बेटा, ये हमार बिटिया यही। काहे का भैया? अच्छा, अच्छा, तोहार लड़की यही चाची है? अच्छा, तनका पढ़े वढ़े पठावत हो कि नाय? पढ़ाई वढ़ाई करत ही है कि नाय? भैया, अब की हमारे इंटर फाइनल आटे, हम 12वाँ निकल गए पढ़ के। बच्ची, तोहार पढ़ाई खर्चा के देखत रहा? हाँ बच्ची, कहाँ से पढ़ाई किहू 12वाँ तक का? कुछ तो खर्चा लागे हुए। हाँ भैया, हमरे पढ़ाई में तो खर्चा लाग, पढ़ेन, अच्छे नंबर से पास भएन और पढ़े के ताई आगे हमार मन बा भैया, लेकिन करी तो का करी, रुपया पैसा के तंगई बा, यही से ना पढ़ पाइत है। अबहीं तक का कुछ खर्चा बर्चा जौन है, दुकान के रहन, समोसा बनावत रहेने, तो वही में अपनी मम्मी का कमाए खवावत रहेने। और जौन है हम अपन घर के खर्चा देखत रहेने, और जौन है अपने पढ़ाई भरे खर्चा निकाल लेत रहेने। और अब जौन है, अब बीए के पढ़ाई के पैसा ज्यादा लागत है, तो यही से हम जौन है बीए के पढ़ाई ना करबे यही। और समोसा के दुकान के है और चाय के दुकान के है, यही सबसे अपन खर्चा निकाली थी सागे सब्जी के। यही हमार मड़ई आए, यही में रही थी सबही भैया। बच्ची, तू टेंशन ना लिया, हम तू का पढ़ाउब। तोहार नाम कल चल के बीए में नाम लिखवाए देबे, और तू पढ़ा, तुम्हें पूरी खर्चा देबे, और आपन नंबर तू हमें दे दिया, कौनो चीज खंगे बढ़े तो तू हमसे बताऊ फोन कइके, तोहे हम लाए के दई जाबे। जानती है बच्ची, कौनो चीज के टेंशन ना लिहू। लेकिन भैया, हमरे लगे फोन नाई ना, कहाँ से तू का नंबर देवे? आए भैया। चला ठीक है, तुहे हम फोन दीत है, आपन फोन। हम जाए के नवा ले लियब घरे। अच्छा बच्ची, वही फोन से तू हमसे बात किहू। बच्ची, लिया ई हमार मोबाइल लिया, लिया, यही से तू हमसे बात किहू जब तुम्हें कौनो चीज के जरूरत पड़े। अच्छा बच्ची। भैया, लेकिन तू हमका तो मोबाइल दिया था, दुनिया हमें काव कहे? जुग जमाना जनता है भैया, बहुत खराब है। हमें मोबाइल दे के तू ठीक ना करता है। बच्ची, भले तू चाहे जवन कुछ सोचा, लेकिन हम तोरी ताई अच्छा एक ताई सोचित है। तू लिया मोबाइल, तू जाके सिम नहीं लाई लू, हमरे सिम से तुसे बात नहीं करे के बा। चाहे तू हमें नंबर दियो बच्ची, चाहे ना दियो, लेकिन अपने हौका मौका ताई तू ई मोबाइल रख लिया, तोहार भाई समझ के आपन, तुम्हें जाना गिफ्ट में दीत है हम, आपन बहिन समझ के। ई मोबाइल तू लइ लिया। जानती है बच्ची, तोरे मम्मी हमका देखा साड़ी देहेन एक ठी, अब तुम्हें हम मोबाइल दीता है। का है भैया, जब तू इतने अथु से दिया था, तो चला कौनो बात नहीं ना, लइ लीता तोहार मोबाइल। Thank you भैया, तू बहुत अच्छा मनइया। जेके तू सग भाई होबा, ओका तो जान लिया भाई ना, भाई के रूप में तू भगवान मिल गया ओकरी ताई। ये भैया, जब तू हमरी ताई इतना करता, तो अपने सगी बहन की ताई तू कितना काव करत होबा। तू बहुत अच्छा इंसान है, तू बहुत अच्छे दिल का है भैया। ठीक है बच्ची, लइ जा, तू फोन चलावा। अच्छा, हम चलित है अपने घरे। हाँ चाची हरो, नमस्ते। नमस्ते भैया। या संदीप बेटवा। हाँ भाई पापा, इतना गरमात काहे बाट्या? बतावा बेटवा, तू का इतना खराब संस्कार ना दे देहे अही, जवन तू भिखमंगन के लगे आया खड़ा हुआ था। तू कहिया से लतखुअर होइ गया भैया? तू भिखारी के लगे खड़ा हुआ लग गया। अरे कम से कम बोला तो अपने बराबरी वाले से बोला, भिखमंगवन के लगे तू का करे आवा बाट्या? हाँ बेटवा। पापा, तू बड़ मनई है, तोरे अंदर अहंकार है, लेकिन हमरे अंदर अहंकार नाई ना। हम भले बड़ मनई अही, लेकिन गरीबन के नजर में हम उनकी ताई गरीबे अही। जानता है पापा, जैसे हम जौन खाइत है, वैसे गरीबो खात है। ई ना कि तू हीरा मोती खाता है। जाने पापा, ई ज्ञान बुद्धि अपने लगे रखे रहा, हमें ना दिया। हमें जौन करत ही, हमें करे दिया। जाने बेटवा, तू रहबो अपने रंगे में का? पापा, जौन हम करत ही, हमें करे दिया। भगवान न जानी केकरे आशीर्वाद से हमें इतना देहे बाटे। ई केहू के आशीर्वाद है हमें मिला बा। तो ये पापा, हमें यही जन्म में जितना दान पुण्य करे के बा, हमें करे दिया। तू रोका जिन, जानता है पापा? भैया केतना नीक बाटे, इनके पापा कैसे बाटे, केतना घमंडी, गरीबे के नाई चिन्हते। अये गरीबन की ताई दान करता है। हमका फोन दे दीन 21,000 के, हमरे मम्मी हमका साड़ी धोती दे दीन। बतावा ले, केतना अच्छा इंसान है, उनके कोखी पैदा है। अवे बेचारे इनके बाप केतना घमंडी गरूर है इनके अंदर। पापा, तू जा अपन काम करा, हमहू आवत है घर का। तू काहे गुस्सात है? चला तू घर का, आवत है हम। जा ससुर, जात ही हम घर का। ए मनई कहा तो मन मन करबा, फालतू का करे के बरबराई तोहरे लगे। जात ही, चला जाबे। ए अम्मा, केतना नीक है भैया ना, देखत हो सबका साड़ी दिहिन, हमका मोबाइल दिहिन। हाँ बच्ची, अहाँ तो बड़ा मनई, लेकिन बहुत बढ़िया लड़का बा। इतना इतना अपने सबकी ताई कई के गा बेचारा। कुछ दिन बाद। का जनी केके फोन आ, काई हमरे सुमन के फोन त ना आवत है। कितनी प्यारी लड़की बा, का जनी काहे धीरे धीरे ओकरे ताई हमरे दिल में प्यार जाग जाता है। अब बिना बात के हमार दिल ना लागत वही लड़की से। आहे तो गरीब है, लेकिन हम यह सोचित है अपने घर के ओका हम रानी बनाए के राखी अपने घर में लाई के। आज हम अपने प्यार के इजहार जरूर उनसे कइ देबे। देखित काव कहा थी। पहले फोन उठाई त। हेलो, हाँ सुमन, बोलो, कैसे याद किहू हमका? अच्छा, अच्छा, बैठी रहू, फोन मिला दिहू, आए। चला भले किहू, हमहू तुका याद है करत हैं, पता नहीं काहे अब बिना बात के तुसे हमार जियरे नहीं लागत। हम तुहे याद करी, तू हमें याद करत हू। अब फोन मिला दूँ, आ लप्पा से। बताई सुमन, तुसे हम एक बात कहा चाहत ही, गुस्साबू त ना? ठीक है सुमन, अब तू गुस्साबू त कुछ कहबू त तोहार मर्जी, जब तू कहती नहीं तो तुसे हम कहत ही। ए सुमन, I love you too। ए सुमन, हम तुसे बहुत प्यार करी थी, अपने जान से ज्यादा। हम चाहत ही ना, तू का अपने दिल के रानी बना ली। का तू सुमन हमसे प्यार करत हू? हमरे साथे शादी करबू सुमन कि नाय? सही सही आज बताऊ, अपने दिल के हाल बताऊ। तू डराऊ ना, शर्माऊ ना, सही सही बताऊ सुमन। अरे यार, तू भले गरीब अहा, हम मानत ही हमार पापा गरीबन का ना पसंद करते, लेकिन हम तुहे पसंद करते। तू हमार रानी बन के रहबू, तू परेशान ना हुआ। तू कुछ भी हुए, हमरे साथे तुहे रहक बा ना, पापा के मम्मी के साथे ना रहक बा। तू हामी भरा बस, हम तोरे साथे शादी करब, जियब तो तोरे साथे, मरब तो तोरे साथे। पता नहीं कहे, जब से तुका देखे ही, हमार दिल जौन है तोहरे में लाग रहत है। कुछ ना चाही, जानती है सुमन, हमें धन दौलत के हमरे भूख नाई ना, हमरे सब कुछ भगवान देहे हैं, हमें कुछ चाही ना, बस हम तुमसे प्यार करी थी, हम तुहका चाहित ही बस, हमें तू मिल जा बस, और हमें कुछ, सबसे बड़ी दौलत तू ही है हमार, केउ ना है। हमरी जिंदगी में तू आई जाबू ना, तो हमार किस्मत चमक जाए सुमन। जी, जब तू इतना हमसे प्यार करत हा, इतना तू हमका चाहत हा, तो चला ठीक है, हम हामी भरत ही, लेकिन शादी कैसे करबा तू हमसे? कौन दिक्कत है शादी करे में सुमन? चला मंदिर में शादी कइ लीन जाए, और मंदिर में शादी कइके चला आवा जाए, बस बातें खत्म। ठीक है जी, जब ऐसन कहत हा, हम अपनी मम्मी से बात करबे आज। बिना मम्मी के आज्ञा से हम शादी ना करबे। आ मम्मी से पूछ ली तो वही लागे बताउब। सुमन, तू कैसो न कैसो कइके अपनी मम्मी का मना लिहू सुमन। यही जान लिया कि तोहरे बिना तोहार संदीप अधूरा है सुमन। हम तुसे बहुत प्यार करित ही सुमन। हमार कहा मान्यू तो अपनी मम्मी के जरूर मना लिहू सुमन। और शाम तक हमें जरूर बताऊ सुमन, का कहत यहाँ तोहार मम्मी। कहा जी, हम जरूर अपनी मम्मी से पूछब, मनावे के कोशिश करब। हमार मम्मी जरूर हमार बात मनिहैं। का सुमन, फिर रखित है, I love you. I love you too, हमारे राजा। हे भगवान, तोहार लाख लाख शुक्र हुए, जौन तू सुमन के दिल हमरे दिल से मिलाए देहा। सुमन हमका बहुत चाहत ही, हम सुमन का बहुत चाहित ही। अब सुमन तैयार होइ गई बाटी शादी करे के ताई। अब एकरे आगे चाहे केहू माने और चाहे न माने, हम सुमन के साथे शादी करबे। घर मा ना इजाजत पाउब, मड़ई के मा छप्पर के तरे हम लइके रह लियब सुमन का अपनी, लेकिन हम सुमन का अपनी कौनो चीज के दुख ना हुए देबे। हमार लाडली बिटिया, थकी गयू का? कहाँ कहाँ आज राउंड लगायू? ए पापा, जिन पूछा कहाँ कहाँ घूमेन, बड़ी दूर ले आज गए रहन घूमे। जानता है पापा, का बताई, 50,000 रुपया दई के पठायो पापा, वहू में कम पड़ी गए। जानता है पापा, फिर का करी, पैसा चुकी गवा, 2000 रुपया बची, चली आएन घर का। हम कहन, अबे राही बाटे कुछ हुए हो, अबे गाड़ी घोड़ा का ऐसे लगे लेहे रही इतना, तो भले रहे। बिटिया, जानत रहू तोरे लगे पैसा खतम होत रहा, तो फोन कइ देहे होतू, हम हियाँ से गूगल पे कइ न दी तोहरे लगे। जौन मन कहत इच्छा भर के आपन शॉपिंग कइ लिया तू, कौन एमा दिक्कत करे वाली बात यह है? ए पापा, हमार इच्छा अनुसार सब कुछ खरीद लेहेन, कौनो चीज के कमी नाहीं भय। बस ऐसे थोड़ा मोड़ा इच्छा रही कुछ खाए पिए का, यही ताईं कहत रहे। चला कौनो बात नहीं, फिर कबो जाबो अब तो घूम टहर के खाए लियब जाब कहूँ फिर। मुला पापा, माने के परे, बहुत बढ़िया फाइव स्टार होटल में आज गए रहेन। ठीक है बिटिया, फिर समथा वमथा जाई, हम देखी बाहर का हाल चाल है। हाँ बिटिया। नहीं पापा, जा देखि आवा। ए जी, सुनता हूँ, हमरे तो बड़ी डर लागत है, यस ना होए पापा अपनावे ना अपने दुई जने का। यार सुमन, तू डरा ना, ना अपनाइए तो नाही सही, हम तो तूका अपनाए ही। तू तो हमरे दिल के रानी अहू, हम तोरे दिल के राजा, बातें खत्म। का हम देखी ता संदीप ससुर, ये का पैदा रिश्ता है? पापा, जवन देखत हा सही है देखत हा, हम शादी कइ लेन शादी, और का देखत हा? हे भगवान, मारी साला हमार सारी इज्जत माटी में मिलाए दीस। इतना बड़ा सपना सजाए रहेन एकरी ताई, बढ़िया अच्छे घराने से बड़ मनई खिया से शादी करबे, बढ़िया अच्छी लड़की लाऊ, ई भिखमंगिन खिया से गवा लइके चला आवा भिखारी घरे के बिटिया। अरे का भा जी, काहे इतना तेज तेज बोलत हा? तुहें देखाए नहीं पड़ता है, सामने खड़ी बाटू चिताई ना पड़ता है, ए ससुर का कइ के आवा है। मम्मी पापा के समझाओ, देखत या कैसे बिगड़त हैं। हम शादी कइ लेन, कौन गुनाह कइ लेन? अपने मन के लड़की से हम शादी कइ लेन, तो कौन एमा दिक्कत है? आय मम्मी, सुमन गरीब रही, लेकिन अब गरीब ना है ना, अब हमरे साथे शादी होइ गए, अब यनहू अमीर होइ गई। जानती है मम्मी, पापा बहुत छोट सोच के मनई हैं पापा, इनका समझाओ तू ना मम्मी। जी, तू काहे इतना बोलत हा बेटवा का? चला कौनो बात नहीं, शादी कइ लीस तो कइ लीस। अब पतोहिया अपने घरे आ, वो अमीर तो बन गए, बड़ मनई तो होइन गए, कौन दिक्कत है? हे भगवान, तुहका हम कैसे समझाई, तोहरे बेटवा कैसे समझाई? पापा, जब मम्मी मान ली आपन पतुआ, तब तू चाहे माना चाहे न माना, एक नहीं एक दिन तू मान लेबा। का भा मम्मी, काहे बड़ा तेज तेज तोर से बोलत हा? ये देख तू ना, ई साला मारिस इज्जत पानी सब माटी मिलाए दीस, एकदम से मारिस हमार मुँह करिया करा दीस, इतना हरामजादा बेटवा बाय। अरे भैया, ई का क्या? पापा मम्मी के मारे नाम डुबा द्या, भिखमंगिन के घर एक बिटिया का बियाह के लेके चला आया, हमार भाभी बना द्या। इनका भाभी का अब हमें बेकार लागत बा, भिखारी घर एक न जदी कहाँ बिटिया। देखा ऐसा है, तुहें सबका अपनावे क होए हमरी मेहरारू तो अपनावा, नाहीं तो सोझ सोझ जवाब दे दिया, अनाप शनाप हमरी मेहरारू का ना बोला, ठीक है? हमरी वजह से हमार मेहरारू अनाप शनाप ना सुने। उ हमसे शादी ना केहे बा, हम ओसे शादी केहे ही, ठीक है? हम ओसे प्यार केहे, जबरदस्ती से शादी केहे ही, समझ गए सब जने? अब फालतू दुनिया भर के हमरे मेहरारू बात ना बोला। कहा बेटवा, जब अपने मन का केहे बाटा जा, ना तोरे हम आगे रहब, ना तोरे पीछे रहब, छमेड़े छड़ाड़े तू से। जा अपन जौन मन कहा तौन करा। हाँ पापा ठीक है, तू हमार जिम्मेदार नाहीं ना। हम अपन शादी केहे, अपने मूड़े केहे, अपने बल पे केहे, अपने मेहरारू कमाई के खवा लेबे, ठीक है? पूनम, चला हम तोहार गृह प्रवेश कराउब, चाहे सबही कुछ करावे, चाहे ना करावे। या हो, ई ससुर कैसे बोलत है मेहरारू के मुँह देख के? तू काहे इतना गुस्सात है? हम ऐसे ना बोलन बेटवा के आगे पतोहू का कि बेटवा के लागे कि हाँ हमार अम्मा अपना ली पतुआ, और का का भिखमंगिनी का हम अपनाउब? ओका तो यूं चुटकियों में घर से बाहर करब, चिंता ना करा। उनका हम आइडिया जानित कैसे घर से निकाला जात है। उनका बिहाने पर हम उनका उनके घरे अटाई देबे। जानता, तू परेशान ना हुआ। ठीक है, ये भिखमंगिनी का घरे हम रहाई ना दियब, एका कैसे न कैसे कइके घर से बाहर करा, एका भगाई दिया। अब हमें कह दिया ना, तो हम जहर दई के मार दई। एका जान लिए, भिखन्निया जौन आई बाटी हियाँ, हमार भौजाई बने, इनका जिंदगी में ना भौजाई कही हम, चाहे जौन होई जाए। बिटिया गुस्सा ना, गुस्सा जिन एतना। हमहू आपन पतुआ का नाय मानित है। वो हमरे पतुआ बने हमार काबिल नाय ना। जानती है? उ तो बेटवा का मान रखे के ताई हम कहेन कि हाँ, अपने घरे में आई गई तो अपने बराबरी में होई गई। और का वा भिखन्नियो अपने बराबरी में बाटी? कमरा में चली देखित का करता है दुइनो जनी। अरे माई रे, हमार तो सीनवा जकड़े लियत बा। ए जी सुनता हा, ई तो जान पड़त बा, ससुइये न ले पाउब। अरे ददाई रे दादा। ए संदीप के माई, यह निहाद हमरी हुआ है, सांस ऊपर नीचे होती है, जीव घबरात बा बहुत ज्यादा है, परेशान ही, काव करी, काव न करी, जान पड़ता है परान निकर जाए अब्बे। ई तो का जनी काव हमें हुअत है आज। कहाँ गए संदीप बेटवा? अरे गोहराओ तो डॉक्टर बुलावे कि जा देखावे तो का होइगा हमें तुहें। अरे बुलाओ तो संदीप के बाबू, कहाँ गए संदीप बेटवा? लई चले डॉक्टरवा खिया तो बुलाई दिए, घरे दिए, खाई दिए। अरे रे, अरे, ई तो जान पड़त बा, जियरा निकर जाए हमार। अरे वाह संदीप बेटवा, संदीप बेटवा, अरे सुन लिया भैया, अरे देखा था हमें का होइगा। का भा अम्मा बाबू, दू जने का होइगा आखिर? अकट्ठे दू जने बीमार होइ गया। अरे बेटवा, जान पड़त बा, ससुइया फूलत है, जियरा घबरात बा। अरे भैया, डॉक्टर के बुलाओ तो। अरे देखाई दिया भैया, का जनी जियरा निकर जाए अब, लागत है बचब ना। अरे बेटा, बहुत जल्दी बुलाई दिया, बुलाई दिया भैया, हमरा जियरा बहुत सन पातत बा, गटइया जकड़े बा, जान पड़ता केहू पकड़े बा। हाँ, हाँ। बाबू, चिंता ना करा, जात ही डॉक्टर के बुला के लावत ही, परेशान ना हुआ बाबू। जल्दी आओ डॉक्टर साहब, हमरे बाबू के देखा तो का होइगा, हमरे अम्मा का। जल्दी आओ डॉक्टर साहब, जान पड़ता है इनका जियरा ना बचे, इतना जोर सांस फूलत है। घबरा ना भैया, घबरा ना, बस देख लीता तोरे अम्मा बाबू का, काव भा बा, काव नाय। भैया, इनका सुगरो बढ़ि गा बाय, इनका बीपी हाई होइ गई बाय, यह सब दशा बा इनके, यही जीव घबरात बाटे। इनका जौन है दवाई दे दीता है, देखा अब इनके तबीयत का आराम आई जे, और दवाई चलत रहे बंद न कियो, कुछ दिन में ठीक होइ जइहें। अच्छा, हमारी पहली पहली बार आए भवा, और दवाई पूरा कराई दिया, नीक होइ जइहें। डॉक्टर साहब, हमरी अम्मा का देख लिया का भवा। तोहरी अम्मा को देखी था भैया। भैया संदीप, तोहरे अम्मा का बीपी लो होइ गए बा, इनके गटई पे जकड़ लेहे बा, बलगम जम गा बा, इनके ठिकाने से दवाई करा लिया, साल भर दवाई चले, साल भर में बीमारी के एकदम इलाज होइ जाए तो एकदम ठीक होइ जइहें, जानता है भैया? ठीक है डॉक्टर साहब, हम पूरी दवाई अपने अम्मा बाबू कराउब, तू चिंता न किहा डॉक्टर साहब। भैया संदीप, इनका हम कुछ दवाई दे दीत हैं, टाइम टाइम से दवाई खवावा किहा, गरम पानी से दवाई कइके खवाया, अच्छा? ठीक है डॉक्टर साहब, गरम कइके पानी से दवाई खवाउब अपने अम्मा बाबू का, बहुत जल्दी हमारे अम्मा बाबू ठीक होइ जाए, बस ये चाहित ही। भैया संदीप, हम चलत ही आए, चला हमें छोड़ि आवा तब। चला डॉक्टर साहब, चला तुका छोड़ि आई। ए अम्मा, अब तबीयत कैसी है? बिटिया, तबीयत ठीक ही है। एक गिलास पानी गरमाई के लावा, दे दे, तू दवाई खाई ली बच्ची। ये अम्मा, अब तू हम ही रह गए पानी गरमावे का? नौकरानी ना रख लिया तू पानी गरमावे ताई? नौकरन से कह दिया पानी गरमाई, दवाई ला खवाई दिए। हमसे का कहती है? हमसे ना कहा का सब करे के, जानती है अम्मा? कहा ये बिटिया, कहि दिया भाई नौकरन का, घबरा ना। या बच्ची, रहाई दिया, ना देबू तो जा। मम्मी, तू काहे टेंशन लेती है? लिया पानी हम लाइत है गरमाई के। हम कौने दिन काम आउब मम्मी, जब तुहे नौकरानी राखे के बाय तो? ये मम्मी, हम तहार पूरी सेवा करबे, तू चिंता ना करा। मम्मी, लिया गरम पानी पी लिया, आज से हम तहार सेवा करबे। नौकरानी वौकरानी कौनो दिक्कत नाई ना। जानती है मम्मी, तू टेंशन ना लिहू, तहार हम पूरी सेवा करबे मम्मी, जब तक ठीक ना होई जाबू। दिन हम कामे आउबे आए मम्मी, जे तोहार हम आज ही दिन पे ना सेवा कर पाउब तो। कहा बात सास ससुर का सेवा करा, गया जगन्नाथ जी घर ही कइ लिया। तो या मम्मी, हम तोहार सेवा कइ के हम यही दान पुण्य सब कमाए लेबे। जानती है मम्मी, तू टेंशन न लियो, पूरा हम तोहार सेवा पाती करबे। जब तक तू ठीक ना होबू तब तक तू जवन चीज तोहार मन के तवन चीज तू मांग लियो, हम तुरंत तूका लाइ के देबे। देखियो मम्मी, अपने पतोह के बोली, बिटिया से एक गिलास पानी मांगियो ना दिहिस। पतुआ गरीबे घरे के आए ना, यही तूका एक गिलास पानी गरमा के दिहिस तुरंत। अब बड़े घरे के पतुआ लाई होतू तो वो कहता नौकरानी राख लिया। देखियो मम्मी, क्या है संस्कार, इके महतारी संस्कार सिखा के पठाए बा, सहूर। जानती है मम्मी, बड़प्पन ना सिखा के पठाए बा, ज्ञान बुद्धि, भले दहेज लइके ना आई बा, लेकिन सहूर संस्कार पूरा लइके अपनी महतारी बाप के आई बाटी। जानती है मम्मी? हाँ बेटवा, हम ना जानत रहेने, हम तो अपने अभिमान में खोई रहेने, तोहार पापा खोवा रहे, लेकिन आज जान गए दुलहिन बहुत अच्छी मनई है, दिल के बहुत साफ ही है ये दुलहिन। यही हमार पतोह रहिहैं, सब दिन रहिहैं। अब हम इनका अपने घर से कब्बो न जाए देबे, ये हमार पतोह होही। बेटवा, हम जितना दुलहिन के बारे में अनाप शनाप बोलेन, हम माफी चाहित ही भैया, हमका माफ कइ दिया। हम ना जानत रहेन दुलहिन इतना दिल के साफ ही हैं, यस हमरे साथे करिहैं। बहुत नीक पतोह पाइ गएन, हमार जान लिया घर नाही स्वर्ग होइगा। हम ऐसे नीक होइ गएन पतोह के अपने बोलिन सुन के। पापा, तू चिंता न करा, तोहार सेवा हम दू जने मिल के करबे। भले बिट्टी कुछ न करिए, लेकिन हम करब पापा, जानता पापा। हाँ तो बड़की जिज्जी, जौन भैया बहिनी हरो कमेंट करत है, आज उनका नाव तनिका लइ लिया जात वीडियो में। हाँ, हाँ, काहे ना ललका? लियब काहे ना? आज बने भैया बहिनी हन का सबका नाम लियब। पहला कमेंट शक्ति कुमार भैया के आवा बा। ई कमेंट करे के ताईं शक्ति कुमार भैया, आपका दिल से धन्यवाद हमार वीडियो देखे खातिर। का कमेंट सुनीता विश्वकर्मा बहिनी के बाटी बम्बई से। बम्बई से बहिनी सुनीता विश्वकर्मा, हमार वीडियो देखे खातिर धन्यवाद। बहुत बहुत अच्छा है, इतनी दूर से हमार वीडियो बहिनी हरा सबही देखत हिया, जैसे प्यार दुलार देत हिया ऐसे देत रहू। अच्छा अच्छा वीडियो आप सबका बनाए बनाए हम देत रहबे। का कमेंट बहिनी दीपा बहिनी के बाटी, बनारस से देखत ही हमार वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहिनी दीपा बहिनी, हमार वीडियो तनी दूर से देखत हू। बहुत अच्छा, हमें ऐसे आशीर्वाद प्यार सपोर्ट देहे जा। हमहू आप सबका ऐसे बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो बनाए बनाए देब, सबही देखा जा, मनोरंजन लिया जा हमरे वीडियो के। चौथा कमेंट कंचन गुप्ता का बा। बहुत बहुत धन्यवाद कंचन गुप्ता दीदी जी, आप हमार वीडियो इतनी दूर से देखत ही, कहाँ से देखत ही, इहो कमेंट में तनका बहिनी हरा लिख दिया करो। हमहू तो जानी कि हाँ, हमार वीडियो कहाँ कहाँ के मनई देखत है, के के देखत है। जैसे प्यार आशीर्वाद सबही देता, ऐसे देत रहा बहिनी भैया हरा। ये बहिनी हरा वीडियो खत्म करते ही, अब मिलब कोनो अगले नई कहानी के साथ। तब तक के लिए राम राम।